अभी तक तुम्हारा बकवास मैं बहुत सुन चुका हूँ। ये ठाकुरों का राज है, ठाकुरों का तानाशाही है, और ठाकुरों के बीच में जो आएगा सो जलकर खाक हो जाएगा। तेरी औकात क्या थी जो हमारे स्कूल में आकर एडमिशन करवाया? जा, चला जा, अभी तेरा भलाई है, नहीं इतनी मार मारूंगा साले, चमड़िया मार कर भूसा भर दूंगा। हट! ठाकुर साहब। रंजीत। एक संदेश है आपके लिए। मेरे दोस्त, ये यही सोचते हैं कि अगर पढ़ेंगे लिखेंगे और विद्या मिल गया तो कहीं छोटा सा नौकरी मिल गया तो ठाकुर के बराबर हम बैठ सकते हैं। ऐसा कदाप नहीं हो सकता। मेरा कुर्सी छीनना चाहते हैं, ऐसा हम कदाप नहीं होने देंगे। ठीक है डॉक्टर साहब, आप बैठिए। ठाकुर साहब, सुनिए मेरी बात को। ठाकुर साहब, बड़ा जुल्म भारी हुआ। ठाकुर साहब, बड़ा जुल्म भारी हुआ, आपके राज में काल ही पड़ गया, भूख से सारी जनता परेशान है। भूख से सारी जनता परेशान है। काल ही पड़ गया, काल ही पड़ गया, भूख से सारी महाराज नटराज सिंह, आपके राज में ऐसा काल पड़ा है कि जनता परेशान है, भूखे मर रहा है, बिन कपड़े के तन उघार कर रहा है। इसके बारे में जरूर सोचना चाहिए आपको। मेरे दोस्त, क्या कहा, बाढ़ सूखा पड़ा आज है, क्या कहा, बाढ़ और सूखा पड़ा आज है। जिला बिजनौर परजाय हैरान है और जनता भूखे मरे दाना पानी बिना। जनता भूखे मरे दाना पानी बिना, जनता हैरान है, जनता हैरान है। मेरे दोस्त, जनता बहुत परेशान है। जनता परेशानी है, तो ये होना चाहिए। और ये आदेश हमारा है कि तुम ये ऐलान करवा दो कि जिसे कर्जा लेना है, वो आकर जमींदार के हवेली से ले सकता है। ठीक है ठाकुर साहब, मैं अभी ऐलान करवा रहा हूँ। गरीबों में कर्जा दिया जाएगा। ठीक है, बैठिए। द्वारपाल, द्वारपाल, देखिए, हमारा जनता बहुत परेशान है, इसलिए तुम जाओ, गांव-गांव में ऐलान कर दो कि ठाकुर नटराज सिंह कर्जा के रूप में दान बांट रहे हैं। अच्छा, ये बात है, कर्जा तो बांट रहे हैं, ये कर्जा देहैं तो का लेहैं कि माफ कर देहैं? अबे साले, कर्जा के रूप में दान बांट रहे हैं। अच्छा, ये क्या बात? यानी पैसा दिया जाएगा तो लिया जाएगा। इसके मतलब हम जाने अन्नदान। अरे, हम ऐसे ठाकुर हैं जो सब पूरा खजाना खाली कर देंगे तो हमारे घर के लोग क्या खाएंगे? सही बात, तीनों तो लोग तुम देखे हो, कोनो दिक्कत हाँ, तुम जानते हो। हाँ, हम तो जानते हैं। इसलिए तुम्हें ऐलान करना है कि कर्जा के रूप में दान बांट रहे हैं। ठीक। दान भी दे रहे हैं, कर्जा भी दे रहे हैं। क्या बात, दिया जाएगा तो उसके बाद लिया भी जाएगा। हाँ, जिसको लेना हो कर्जा, वाको ठाकुर नटराज के दरबार से ले जा सकता है। ठाकुर नटराज सिंह के दरबार से ले जा सकता है। ठीक, ठीक। ठीक है, मैं चलता हूँ, बैठता हूँ। ये ऐलान तत्काल होना चाहिए। हो जाएगा। खाए में बढ़िया खा ले, कई काम हुआ, दौड़ा जाते हैं। तू लगा, तू लगा, ये हमारे जमींदार नटराज सिंह का आदेश है कि जिस व्यक्ति को कर्जा ले जाना है, तो आकर के जमींदार नटराज सिंह के द्वार से ले जा सकता है। ये ना समझें कि कर्जा मिलता है तो देना नहीं पड़ेगा, देना पड़ेगा। सैकड़े में 10 रुपया ब्याज, दिया जाएगा तो लिया भी जाएगा। ये मैं ऐलान कर रहा हूँ। अरे कहीं जतनाई महिया तुहैं लागै चिरई, वतनाई महिया। अरे कहाँ वतनाई महिया। वतनाई महिया मोर। कहन का पियारा है मछली सहरिया, कह का पियारा है, अरे कह का पियारा है। कह का पियारा है आम। अरे कह का पियारा है पतली तिरिया, कह का है सीताराम। अरे कह का है सीताराम। कह का है सीताराम। कहन बगुला का प्यारा है मछली सहरिया, सुगवा का प्यारा है। ऐसे कहो सुगवा का प्यारा है। सुगवा का प्यारा यहाँ। कहन छैला का प्यारा है पतली तिरिया, संतों का सीताराम। ऐसे कहा संतों का सीता। संतों का सीताराम। अरे रमवा के डाँड़ सही जनवा के काटी, बढ़े रहे बढ़े दबाए दुनो, कहो संतों का सीता। अरे ठहरो मास्टर। हाँ भाइयों, ये हमारे जमींदार नटराज सिंह का और उनके दोस्त रंजीत सिंह का आदेश है कि जिस व्यक्ति को कर्जा ले जाना है तो आकर के जमींदार नटराज सिंह के द्वार से ले जा सकता है। क्या दरबारी, अनाउंस हो चुका? हो गया। सभी प्रजाओं में आवाज पहुंच चुका? जी हाँ। ठीक है, तो गरीब जरूर आएंगे हमारे क्यों नहीं आएंगे? हवेली तक। अवश्य आएंगे। हेलो। अरे हमारे देसवा, हे हमारा देसवा, रोवै सूखा के कारणा हमारा देसवा। सूखा के कारणा हमारा देसवा। रोवै सूखा के कारणा हमारा देसवा। 100 साल ना भवा कमाई, वर्तमान का हाल है मालिक, वर्तमान का हाल। साल ना हुआ कमाई, वर्तमान का हाल है मालिक। छोटे छोटे खेतिहर रोवई, अइसन परा अकाल रोवई, बखरी मा जननवा हमार देसवा। रोवई सूखा के कारणवा हमार देसवा। सूखा के कारणवा हमार देसवा। ओ हमार देसवा, रोवई सूखा के कारणवा हमार देसवा। रोवई सूखा के कारणवा हमार देसवा। ये भैया, एक रोटी मा चार परानी, कैसे होई गुजारा, गुजारा हमरे मालिक कैसे होई? ए गुजारा हमरे मालिक कैसे होई गुजारा? गुजारा हमरे मालिक कैसे होई गुजारा? ए तुमही हमरे भाग विधाता, ना आगे कई चारा, कैसे कटिहै माघ महीना हमार देसा। ए हमार देसवा, ए हमार देसवा, कैसे कटिहै गुजारा? ए रोवई सूखा के कारणवा हमार देसवा। महाराज नटराज सिंह की जय, महाराज नटराज सिंह की जय। महाराज नट की जय हो। महाराज नट की। अबे साले, जबान खींच कर हाथ में दूंगा साले। सब बजाए कहीं महाराज नट की। अबे ठाकुर नटराज सिंह कह रहे, पर जा। हम कहें कि महाराज नट की जय। बहुत मारूंगा। द्वारपाल, रजिस्टर ले लो और सबका नाम, पता लिखकर कितना पैसा देना है और साइन तक ले लेना। अच्छा, दो ठो भैंस है, उनके बारे में का बताओ सब? क्या चीज बोला? भैंस, भैंस। कैसा भैंस? दो ठो आई रहा। अबे साले, ये बता, हम लोग नट है, भैंस बुलवाते साले? हम सदन के तो लोग 250 रुपया लिया। हट! बहुत मारूंगा। तो 500। अबे! 250 रुपया पार पावत हो। तुम भागदार हो, तुम्हारी किस्मत ठीक है जो कि हवा चल रहा है, पर्दा बच जाता है। हवा, हवा। नहीं, तुम्हारी गांड काट देता। अच्छा मालिक, हम लोग का पैसा दीजिए। ठीक है, सबका नाम लिखिए और सबका साइन भी होना चाहिए। अच्छा, अपना अपना नाम बताइए। ए बिटिया, हियाँ आओ, दबकाओ ना यार, आओ। का हुए? अच्छा, पूनम शहर से आई है? हाँ। पूनम शहर की रहने वाली, तुम्हारा नाम क्या है? मसुम्मा जहूरा। कई बोझ जहूरा? ए, मेरा नाम है। अच्छा, हम जानी कहते जहूरा। हाँ। ये कहते कि जहूरा। तो हम, अच्छा, तो मुसम्मा जहूरा नाम है उसका। मैंने कहा कि मुसम्मा जहूरा, तो हम कहन, कई बोझ जहूरा? चुप, उसका नाम है। वो टुनहा हुआ था। ए, मेरा नाम है, ज्यादा मत बोलो। हाँ। ठीक है, दूसरी लड़की का नाम लिखिए। रुपया कितना चाहिए? 100 रुपया। 100 रुपया खाते चले। अच्छा, तोरे यहाँ जमीन कौन है, तो जमीन में हर नहीं घुसा था? ए, हाँ? इतना मारूंगी ना, कभी मरवाओ नहीं होगे। ये तब दुई परानी जात रहे हो। हमार नंबर नहीं पूछो। हाँ, तू कहाँ रहते हो? हम जानते हो, जिला बिजनौर नगर। अच्छा, चलो, कोनो बात नहीं। तुम्हारा नाम? गबगबा देई। गबगबा देई। मुसम्मात गब्बा देई। इनका नाम है मुसम्मात ई गब्बा कहिया देई। अरे नाम है बे, मुसम्मात गब्बा देई। तो चटक में हरा लागत हम। हम जाने कि ई कैसे गब्बा दिए। पैसा है, पैसा लिखिए, पैसा। मुसम्मात, तुका कै रुपया चाहिए? 500। 500, ये का हाई फाई रहा। चलो ठीक है, हमारा नाम लिखिए। ये का हाई फाई रहा था, लेकिन घर तक नहीं पहुँचा, तो हम खाई जाते। हमारा नाम लिखिए। तो बताइए आप। लाल मोहम्मद पांडे। लाल मोहम्मद पांडे? हाँ, हमारा नाम है। लाल मोहम्मद पांडे, ये तो हमें कुछ गड़बड़ लागत है। अरे यार भैया, हमारा नाम है लाल मोहम्मद पाड़े। अब आपका नाम? राम समझ बिहाना। ये तो गड़बड़ हमें लागल। तो कौनो दीन मनई हो? अरे यार, फिर वही बात है। अच्छा, तहार बापा एक कपड़े के ऊपर सगाई हुई। राम समझ बेहना उनका नाम है, हमारा नाम है लाल मोहम्मद पाड़े। नाम लिखिएगा और पैसा दीजिए। कै रुपया तुका चाहिए? 100 रुपया। ये तो बड़ी दूर से चला आओ 100 रुपया खातिर। अरे का करी भैया, ऐसे तो मजबूरी है। मालिक, नाम एडमिशन सबका हो गया, लिख गया, पैसा निकालो चट दे। हाँ, साइनिया तो नाई कर। ए, पढ़े लिखे ही तू? अब काहे ना है? कि अंगूठा टेक ही? ना, अंगूठा टेक का है? एकदम टापदानी लाई। टापदानी का करी हो? कलम। ये तो पढ़े लिखे ही। दस्तखत करबे। ये, हाँ। मालीराम। अच्छा, ये बिटिया पढ़े ले, सागर पढ़ाई ना तो का, कै क्लास? हाँ। पाँचवा तक। हाँ, तो ठीक। हाँ, दीजिए, दीजिए। ये बिटिया का अंगूठा लगाओ इसका। चलो। ए मालिक। उसका नाम लिखिए। हमहूँ के दे दियो। ए गुरुजी, अच्छा ये बताए हमें कि कत्ता पढ़े रहा? एकरे भैया खजली है। लेकिन हमें बताओ, कई नवा मुँह जोर जोर रहा। एक कहूँ पूँ दे ना मालिक, हमहूँ दियो। एक कहूँ पूँ दे कह दी तो सबका खजली हो जाए। हाँ? कई नवा मुँह जोर जोर रहा? तो ना जान पाओ थे। वो दे दांत पादे खल्ला। इमा का करे के? का करे के? हाँ, लाओ दियो, हमहूँ कही। अच्छा, तोरा खजुलिया तो खजुवाई ले है, और हमरा कहूँ जोर करी तो हमें मजबूर रखे पड़ी। जा खजुआओ, खजुआओ, हाँ। भाई वो थामी तब हम खजुवाई पाई। का दे रे? पैसा दूर रहता है, तोरा खजुलिया। ला दियो। ना, ना, ना। ए भैया, ए। देबो कि नहीं? ए, अगवा छोड़, भा चुनाव में पहुँच गया। तब आका कहे पैसवा ना देबो? पैसा तो दूर से बात कर। ये बताओ तोर नाम का है? क्या कहे? तोहर है। हमार नाम? हाँ। नाम नमो बताओ पर। तब ना नमो ना लिखे रुपया ना पाई हो। हमार नाम धरती धमक दियो। हाँ, अच्छा, तो ऐसे तोरा घर कहा था? ऐसे कहा था। कि बहनी आओ धमक दे? धरती धमक दियो। तो वहाँ धरती अब कहीं में लाओ धमक दी। मेरा नाम है। अच्छा, नाम होता है। कै रुपया चाहिए तुमका? हमें आपसे केवल 100 रुपया चाहिए। 100 रुपया। 100, 100। अभी हमें जोड़ के बताइए कितना हुआ? 100 रुपया का मतलब भैया? बताइए। 100। ये बताओ तो दस्तखत करो कि अंगूठा लगाओ थे? नहीं। हाँ। हम अंगूठा लगाई थे। भाई। हाँ। तो टापदनिया हम लायन है, लेकिन नवई लायन है, कहूँ फाड़ देगा। लाओ। आराम से दबाए। लाओ, लाओ। रुको अभी लगवाई। हाँ, लाओ। बोर, बोर। हाँ, बोरे। देखो। लाओ, 100 दियो। जोरा तो दबा दिया, टापदनिया तो चरक गा है। का चरक गा? टापदनिया नवई लायन में। अच्छा। तो हम रोक दिया। चलो ठीक है, लाओ पैसा दियो। नहीं पानी आवत है। लाओ नहीं भागी दियो। लाओ 100 दियो। हाँ। Hello, hello. ए, हिया, हिया, कर्जा तो हम्मे दे दिहो, कर्जा मिल गा, लेकिन ई बताओ लेबो कब? ए, हाँ, तू देबो कब? हम? हेलो। हाँ। एक बात है। कहिए। कर्जा तो हम दे रहे हैं, लेकिन एक शर्त है। कौन सा शर्त? देखिए, बारिश होने वाला है। हाँ। बारिश जब हो जाएगा, हाँ, हाँ। पहले हमारे खेत में धान की रोपाई होगी, दूसरे खेत में बाद में किया जाएगा। मालिक, ई बताओ, ई रोपाई का होत है? रोपाई इसका खेत बैठौरी। अच्छा, तब कह दो बैठावे के खेत तो का तो रोपाई, रोपाई करत हो तो। उसे रोपाई कहा जाता है, धान बैठाने के लिए रोपाई कहा जाता है। अच्छा, अरे देहाती मनई मालिक, हमें नाय पता, तब मैं तो पूछी थे। तो ठीक है, पैसा लेकर जाओ और खर्चा चलाओ, लेकिन जब बारिश होगा हम तुम्हारे पास जरूर आएंगे। बस घबराओ ना। ठीक है। दई महाराज आवे वाले हैं, चलो आई थे। हेलो। तो अब मालिक जाई। द्वारपाल, देखिए, रजिस्टर उठाइए। हाँ, अब एके हम गुणा भाग कर डारी ठाकुर साहब। देखिए, पैसा इकट्ठा करिए, जोड़िए कि कितना पैसा हो गया। क्योंकि अगर दिया गया तो लेना अगर इसमें भूल हो जाएगा तो तुम्हारे तनख्वाह से मैं काटूंगा। हम नाव नोट किहा हैं। हाँ तो ठीक है, जोड़िए, देखिए कितना पैसा तुमने दिया। मुसम्मत जहूरा 100 रुपया, गुड़ा चापेन 1850 रुपये, मुसम्मत गब्बा देई पाँच। मालिक जय राम। मालिक जय राम। बाप का घोड़ा खोलूं, रजिस्टर खराब हो गया साले, हिसाब कर रहे थे, इसमें गड़बड़ हो गया, तेरा बाप। हिसाब में गड़बड़ हो गया, तेरा बाप देगा? तो हमें का पता मालिक का करत हो, हम पहुँचन तो अगर हम हिसाब कर लेते साले तो बाद में जयराम करना चाहिए। मालिक हम पूरा अरे पुरनिया मनई मालिक नाई देख पान चला आयन। साले तू क्या अंधा है? अंधा ना हन मालिक, लेकिन पुरनिया मनई कम। साले तू अपना खुर उठा के हमारे खुर पे रख दिया। साले नाई मालिक, हम नाई धरन है मालिक, हम नाई धरन है मालिक। साले तब कौन धरा है? पड़ा होई, हम कहाँ धरन है मालिक? ऐसी कैसी में है? यहाँ का करे ऐसे? बता, बता, बता। हम सुनन नहा कि कर्जा बंटवाओ हो तो वह आना आन हमारे। कर्जा मिल रहा है। तो वह हमहू सुनन तो हमहू कन सोच जाई, ले आई हमहू। कहाँ से चले हो तू? हम? हाँ। पूनम शहर से। पूनम शहर के रहने वाला। तुम्हारा नाम? हमार नाम बड़कू किसान है। बड़कू किसान। कै रुपया चाहिए? 500 मालिक चाहिए। अच्छा, 500 ले जाओ तो कहाँ लगई हो? कौनो घर खर्च में लगई हो? अरे, घर खर्च मा की देखत हो, बारिश होत है, वहाँ बैठौरी बैठवइबे, तो देखो, बिया लइबे, खाद लइबे। 250 मा तहार सब होइ जाई। हाँ, हाँ। और 250 बची, ओका का करियो? 250 बच जाई? हाँ, तब? अरे यार, बच जाई तो बड़ी खुशी की बात है। तो बताओ का करियो 250? अरे खुशी की बात है ई ना। हाँ। कि हमरे दुइ ठो लड़किया रहे। लड़के? हाँ हो। हाँ। तब एक लड़िका बड़ा तो भाग गवा। अब एक? अब एक लड़िकवा है। हाँ। तो सोचन ना कि अगर बच जात, हाँ। तो कहूँ सोचन ना कौनो स्कूल मा नाव लिखाए। देखो, हमसे बताओ तो बुढ़ो, लेकिन जमींदार लोगन से ना बताओ। नाही भैया, हम तुमसे चुप्पे बताई थे, उनसे ना बताई भाई। तब ठीक, 500 तोका चाही? हाँ भैया। तोहार नाव बड़को किसान, अब बिरादरिया तोहार कौन हो? बिरादरी? हाँ। बिरादरी हमार गौतम का हो। गौतम कौन जात होत है? अरे भैया, गौतम हिंदी मा रैदास, रैदास कहाँ, कहा जात है? अमेरिका के पटीदार हो? हाँ, हाँ, हाँ। तो हमें तुहीं जानी। हाँ, तो जमींदार साहब से ना, मैंने चमड़िया उधार दे हैं। नहीं तो उनका ना बताओ भैया, हमें ना बताओ। अब तुहीं से बताई थे, दूसरे बताइबो ना करो। जमींदार साहब की जय हो। ये बुढ़वा के दियो 500 रुपये ही लिखन। द्वारपाल, ये बताइए, हाँ। इतने आदमी कर्जा लेने के लिए आए, कोई 100 ले गया, कोई 200 ले गया, कोई 300 ले गया, हाँ। ये 500 क्या करेगा? वो बेचारा बहुत गरीबी है ओकरे पास, कहता है, "हमारा बहुत मजबूरी है, हमें 500 दवाई दो।" तो 500 क्या करेगा? इसके घर में सेवरी पड़ने वाला है क्या? नहीं, कहता है, "देखो तो बारिश के मौसम है, जी हाँ। बिया लावे के है, लेवा करावे के है, खेत बैठावे के, रुपाई करे के। अरे द्वारपाल तो 200 रुपए में, सबको 250 रुपए में हो जाएगा। 250 क्या करेगा? 250 कहता है बचे तो कहता है सब लड़का को नाम लिखाई दी, पढ़ा। अबे द्वारपाल, तेरी जबान से बात निकली कैसे? नहीं, नहीं, वही बुढ़वे बताइस। क्या ये बुढ़ा कह रहा था बच्चों को पढ़ाने के लिए? तब कहता है, लड़का हमरे पास है, एक ठो तो भाग गया। क्यों रे बड़कुआ, तेरी बाप की भोसड़ मारो साले, तू बच्चों को पढ़ाने के लिए सोचता है? मालिक, सोचित ना है, लेकिन कहना कि अगर बचे कहूँ तो, लेकिन अब ऐसन बात कभी ख्वाब में नहीं सोच रहा ये बात, बच्चे पढ़ाने के लिए। नहीं सरकार, ना पढ़ाए सरकार। अगर कहीं बच्चों का नाम एडमिशन करवा दिया, इतनी गोली मारूंगा, छेद कम हो जाएगी, गोली ज्यादा। अबे! चमार के जात, चमार के तरह रहना सीख। हम लोग ठाकुर हैं। ठीक है मालिक, तो कहे तो।